ललका बहिनी, सब आइ गई? सब आइ गई बड़की जिज्जी, हमें देखती नहीं हा। और दखिनहा तोरे अगवा बैठी है, और जेठऊ तोरे बगलिया बैठा है, और कलुआ तोरे पिछवा बैठा बाय। पुरबहउ कहाँ रह गई ललका बहिनी, उनका नाय कहू का? बड़की जिज्जी, वे घरे के मलकिन मुख्तियार मनई हुए, वहिया कथा सुने हैं, वचनामृत घोरती हैं और पंजूरी बूझे बाजी हैं। अब्बे कथा पूर होइ जाए तो चनामृत और पंजूरी लेके अइहैं। चला ठीक है ललका बहिनी, जस मन का वस करा, हम कथा सुने बैठी नहीं, तोरन सबके मलकई ब्याय। पंडित जी, कथवा का शुरू कीन जाए, सारा सामान जुहा उठा बाय। शुरू करी दुलहिन? शुरू करे पंडित जी। ओम तरर पुक, किलिंग किलिंग किलिंग। मोट पातर जोड़ा जोड़ा बा, घोड़ा मोटका है, मोट मनसेधू बा पातर, कलुआ बा कंजा, ललकी बा है, दखिनाई बा दलिद्रही, कुल मिलाए के किलिंग किलिंग, जय। अब दोनों जने आपन दहिना हाथ आगे बढ़ाओ। ओम टर टर, हथवा बढ़ाई, 10 रुपया दवाई, पंडित के दक्षिणा बनी, मोटका कंगाल होइगी, नमो समो गमो, जय। 1 रुपया थरियम धई दिया दुलहिन। दखिनहा बहिनी, धई दिया हो। हमरे लगे 1 रुपया छुट्टा नाय न बड़की जिज्जी। ललका बहिनी, तुही धई दिया हो। हमरे लगे 1 रुपया नाय न बड़की जिज्जी। हम कहन कथा सुने चलत हई, तो का रुपया लेके चली? अब मान लिया पंडित का दक्षिणा दिए होता है, कामो लागे, तो बड़की जिज्जी से मांग लिया बाय। हाँ? बड़की जिज्जी तो फरादे बाय, जौन तू बड़की जिज्जी से मांग लेबू। झिनकू के बाबू, तुही धई दिया हो। हम कहाँ से धई दी झिनकू क अम्मा? हमें तू कबो 1 रुपया दियबे नाय करतिउ, तो हमरे लगे कहाँ से रहा है? घरे के पूरी मलकई तू खेवतिया, और 1 रुपया धरे के हमसे कहतिया। अरे ये तो भिखमंगा भा, तोरे लगे एको आना बाय थोरो। गंगाना उठा झिनकू के बाबू, हमार जाना जा रहा, नहीं तब हम तोर तलाशी कराई लिया। रहाय दिया दुलहिन, रहाय दिया। काहे लड़त झगड़त यार अमवा? तोरे लगे 1 रुपया नाय न त ना रखा, काहे इतना तौआत यहा? हमें सब इकट्ठे दे दिहू। अब दोनों जने आपन हाथ आपस में मिलावा। ओ मंगलम फुस फुस बनवारी टपंका मोटका पतरका कलुआ कंजा ललका भभक्का दखिना दलिद्रा ओम नमो ओम जय। अब दोनों जने अपने अपने मन में एक दूसरे के नाम लिया। जय हो झिनकू बप्पा हमार मनसेधू बनवारी। जय हो झिनकू क माई हमार मेहरारू मोटका भवानी। ओम मंगलम घर दुआर, ओम मंगलम खेत खलिहान, ओम मंगलम सतुआ पिसान, ओम मंगलम बर्तन भड़ुआ, ओम मंगलम चड्ढी बनियान, ओम मंगलम साया साड़ी, ओम मंगलम घर के सारा सामान। भगवान दुआ करे कल्याण हुआ, इनके दक्षिणा मिले ढेर भला हुआ हमार। नमः समो गमो किलिंग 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 टट टट जय। बोला बनवारी महाराज की जय। बोला मोटका भवानी की जय। बोला दोनों प्राणी की जय। कथा का एक अध्याय पूरा होइगा। परसदवा अब मिले पंडित जी? कथवा पूरी खतम होए तब परसदवा मिले। यक्के अध्याय खतम होए परसदवा ना बटे लागे। पंडित जी, हमरे भूख बहुत जोर लाग बाय, यही लिए बैठ के हम टुकुर टुकुर परसदवा लिखत हई। कब मिले, कब मिले, कब मिले? ई तो हमें बड़ा चापन नासी मनई जान पड़त बाय। साला परसाद खाए के ता कथा सुने आए बाय। पंडितों से 10 कदम आगे बाय। यसे बच के रहे के परे। मोटका, अरे मोटका! का बा अम्मा? चिनिया कहाँ धरे या मोटका? चिनिया वही दलनिया के तखोम धरे है अम्मा। दलनिया के तखोम कहाँ चीनी बा रे मोटकी? ओमन तो एक ही कगजम पुड़ियाए के दो चिम्मच चीनी धरी बा बस। तो बस वह उतनी चिनिया बा अम्मा, वही उतने में काम चलाए लिया। एक चिम्मच चनामिर्च में डाल दियो, एक चिम्मच पंजीरी में, बस हो जाए। हाँ? मोटका, एक डल्लू चनामिर्च मा एक चिम्मच चीनी जनाए और 10 किलो मैदा के पंजीरी भूजे है, ओमान एक चिम्मच चीनी कोने कोने जाए? ना जनाए तो जा अपने लगे चिनिया ले आवा अम्मा। अब हम कथा सुने बैठी है तो चीनी लावे त उठब थोरो। तुहे उठे के कहत बा मोटका, पैसवा बताई दिया कहाँ धरे हा, हम जाई चिनिया ले आई, तू बैठ के कथा सुना। अब हम पैसा वैसा ना बताए पाउब अम्मा, हमार ढेर दिमाग ना खराब करा। हम कथा सुने बैठी हई तो हमें शांति से कथा सुने दिया। भतार काटो कथा सुने बैठी हैं, 2 किलो चीनी मंगावे करेजे नाहीं ना, और सुनती हैं कथा। देखती है बहिनी, इतना कंजूस मनई तू जिंदगी में अपने देखे न होबू, जौन 2 चम्मच चीनी में कथा सुन लिए। सुना भतार काटो, सुना कथा तू, जैसे तोहार लबर लबर पैलगी बाय, भगवान तो ऐसे गबर गबर आशीर्वादो दे दीहें। बहुत खतरनाक जजमान मिली बा भइया, एसे सतर्क रहे के परी। हमें दक्षिणा मिले मुश्किले जनात बाय। दखिनहा बहिनी, का वारे ललकी, बड़की जीजी बड़ी कंजूसी करती हैं। हम सोचन बरहे बरस कथा सुने न्योता मिला बाय, चलते पूड़ी कचौड़ी कचर के खा पाए। ये तो चीनी ना मंगावती हैं, का पूड़ी कचौड़ी खाई हैं। अरे का कहा ललका कि मैं पंडित का से भी दक्षिणे दे दिए, हमें तुम्हें पूड़ी कचौड़ी बाद में खवाए दीहें। हमें तो बेचारे उन्हीं का डर लागत बाय। का हो ललका दखिनहा, तोरे दोनों जनी आपस में का फुसुर फुसुर बतियाती हा? कुछ ना बड़की जिज्जी, कुछ ना है। पंडित जी से कहा कथवा कहाँ है, काहे बंद किए हैं? पंडित जी एक अध्याय शुरू कीन जाए। ओम मंगलम मंगलम मोटका मोटा बनवारी पतराए, बूढ़ा खूब सुख पावे बनवारी, भैया अपने मेहनत खूब गोड़ में जावे, सास पतोह में कबो झगड़ा न होए, देवरान जेठान कबो लड़े, घर में शांति बनी रहे, बाकी सब ठीक बा। वार यार यार वार, नमो नमो नमो, जय जय टिन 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 टिन, जय। मोटका दुलहिन, अरे मोटका दुलहिन। फिन के आएगा? का वा चटकीला अम्मा? दुलहिन हमार धनवा बैठावे न चलबू? धान बैठावे? और का दुलहिन, धान बैठावे? हमार धनवा आज बैठत बाय। बगिया में जो गोबरा फेंके गई रही, मिली रही, तो तुमसे बताए ना रहे ने कि सुको हमार धनवा बैठे, भुलाई गयू का? भुलान नाही अम्मा, हमें याद बाय। हमसे बताए रहे कि सुको हमार धनवा बैठे, लेकिन अब हम कथा सुने बैठी है, तो धान बैठवा कहाँ चल पाउब? अरे ऐसा ना करा दुलहिन, हमरे खेतों में पनिया भा बाय, मोल के पानी आ चल के बैठवा लिया, ना बैठोबू तो सूख जाए, हमार नुकसान हो जाए। कथवा तो तू बदियम सुन सकती है। हाँ? आधा कथा सुन ले चटकीला अम्मा, आधे और बाकी बाय, और तू कहतिया चल के तोर धान बैठवा ली, कथवा बदियम सुन लिया। अब और का मोटका दुलहिन, चल के हमार धनवा बैठवा लिया, एकरे बाद आए कथा सुनती ना है, तो कथा सुने तक के रोके थोरो बाय। पगलाई गए हा का चटकीला अम्मा कि तोहार दिमाग चढ़ गया बाय? कथा सुनब ज्यादा जरूरी बाय कि तोहार धान बैठवाऊ? हे मोटका हे, हमें ज्यादा पागल वागल ना बनाए, बताई दिया थई। हम तोहार धान बैठवाए ही, तब तू अपन धान बैठवाए का कहा थई। हमार धान बैठवाबू अगर तू, हमरे ऊपर एहसान ना कर देबू, अपन हूण अदा करबू। बोला बलिराम सिया चंद की जय। प्रसाद लिया लय, कथा खतम होइ गए। जल्दी जल्दी सामान समेटी, भागी भइया हियाँ से। जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। बहुत कथा कहन, लेकिन इतना नीक जजमान जिंदगी में पहली बार मिला बाय। भगवान से हम यह दुआ करबे कि इतना नीक जजमान फिर कबो न मिले।